काटू, और दो तीन सब्जियो काटि के रख दिहू। का बात है, और रतिया के लेट सोई रहू, तब इतना जल्दी उठ गयो? का करी बड़की जीजी, ई बात थोड़ी ना भुला सकत हन कि हमरे लोग के ससुराल वाले 10 तरह पकौड़े हमरे लोग से बनइहें और खुद खइहें, और नाई बनाएब ना बड़की जीजी, तो मार के कलियस मचाए धरिहें। कलेश? हाँ रे ललकी, बिल्कुल सही कहत है बहिनी। जब से हमरे लोग के शादी भय, तब से पागल ससुराल वाले सुबह सुबह उठाए के 10 तरह पकौड़े बनवावत हिन और खात हिन। अब बड़की जीजी कब्बा कब्बा सोचे थिन ना कि काश, काश हमरे लोग जीजी दूसरे घर के बहू बेटी की तरह 7-8 बजे तक सोई जीजी। ऊपर से इतना भरा परिवार, ऊपर से इतना जूठा बर्तन। सही कहत ललकी, माजत धोवत किचन में टाइम बीत जात, पते नहीं चलत है। गुड मॉर्निंग भाभी, का बात चलत बाटे तोहरे दुनो जन पे, का मजाक करत हऊ? गुड मॉर्निंग ननद, पकौड़ी बनाई से इसलम बात होत बाटे। ओ भौजी, हमार मजाक ना उड़ाओ, हम बताए आ रहन कि ना आज हमें भुट्टा के दाना के पकौड़ी खाए के बाटे। अब पतोहिया हमरे लिए पनीर पकौड़ी बनाई दिया है, अब पतोहिया हमरे लिए भिंडी के पकौड़ी। उ कुल तो ठीक बाटे अम्मा, भुट्टा के दाना के भी पकौड़ी और पनीर के भी पकौड़ी कुल ठीक बाटे, लेकिन ई भिंडी के पकौड़ी बड़ा सेहत के लिए हानिकारक होई अम्मा तहरे। ई भिंडी के पकौड़ी में ढेर कुल दाना रहते भिंडी में, तो भिंडी पकौड़ी ना बनाई अम्मा। देख पतोहिया, जितना मुँह चलावत है ना, उतना हाथ चला तो बहुत अच्छा होई। हाँ, तोनन के काम हो सिर्फ बनावे के, जौन हमरे लोग कही ओका बनाए दे, बस सवाल जवाब ज्यादा ना करा कर। ठीक है अम्मा, बनाए देबे मिट्टी के पकौड़ी, हमार मतलब है भिंडी के पकौड़ी। ललका की बच्ची हंस ले, मुँह में भंत भंत ना हंस, हाँ? रावण कनी हंस ले पहले। माफ करे बड़के जीजी, लेकिन अम्मा सामने ना तोहर हक्की पक्की बंद हो जात। हंस ले, हंस ले, जब तोहर कब पाला परी अम्मा से ना, तो हमहू हंसब, अभी धीरे धीरे ना, कस के, कस के। भौजी, होइ गया पकौड़िया तो लइ आओ। आहा, कितना गजब पकौड़े बाटे, खाए के मजा ही आई गया। वाह पतोहिया वाह, बहुत नीक पकौड़ी बना है, बहुत नीक। हाँ, ई गोभिया वाला पकौड़िया तो जैसा का बना है, एकदम कुरुर कुरुर होत बाटे, कुरकुराया सा। हाँ भाभी, मजा आई गया, कसम से कहत है, बहुत मस्त पकौड़ी बना है पनीर के, बहुत नीक लागत बाटे खाए में। हाँ मटकी, सही में बहुत नीक पकौड़ी बना है, बहुत नीक। अब भिंडी के पकौड़ी तो पतोहिया बहुते नीक बनाए दिए थे, जैसे हम सोचे रहन उहू से अच्छा बनाए है। अब भौजी, पनीर के पकौड़ी तो और लाजवाब बाटे। अब मक्कवा के पकौड़िया बड़ा नीक बाटे पतोहिया। हाँ, बस भौजी, पेट भर गया, अब हम जात हई। तो हमरा दोनों जने जाते ही कामे पे अब। सुनो जी बनवारी के पापा, तोहसे हमें एक ठो बात कहे के रहा। हाँ हाँ, कहा, का बात कहे के रहा? उ का है ना, सोचत हई अपने छोटके बेटवा के सदिया हम कई दी। हाँ हाँ, कई देते नहीं पतोहिया, कई दे, तोरे कुल बेटवन के शादी होइ जाई तब। अरे अम्मा, बेटवन के सदिया पहले तो करे देबे, लेकिन है का, जेका नहीं भगैबे तोरे बहिन बिटीवा के। अम्मा देख ला भैया का। ला चली मैं अपने देवर की बारात लेके, ला चली मैं। जीजी, ऐसे काम ना चली, ई गाना का पेस्टिक करे के पड़ी और डांस करे के पड़ी। ला चली मैं अपने देवर की बारात लेके, ला चली मैं। हाँ, कम से कम 5 बजे के उठ के पकौड़ी बना के सिर दर्द खत्म बे हमरे लग के। हाँ जीजी, अब यहाँ देवरानी बनिए रसोई के नौकरानी। हाँ, भगवान हमरे लोग का सुने लिहिन। अब हमरे लोग 6-7 बजे उठ के फिर पकौड़ी आराम से खावा जाई, मजा मौज करा जाई, देवरानी के दबाए के रखा जाई। हाँ जीजी, भगवान के हमरे लोग के नारियल चढ़ावे के चाहिए, हमरे लोग के इतना बड़ी मांग पूरी भे बा दादा। हाँ हाँ, सही कहत है। अरे सासू अम्मा, तू यहाँ? बस अउते रहन तोहरे पास हमरे लोग। अम्मा कुछ चाही? पकौड़ी और खाए के बाटे? रुक जा, बनाए लेके आवते हमरे लोग। चला बड़के जीजी। हैं? कहूँ पगलाए तो ना गेन हमारे दोनों पतोहिया दादा? हैं? मने हो देखा इन्हन से बात करे आ रहे ना, तो गए इन्हन पकौड़ी बनाए हमरे खातिर। पतोहिया, या पतोहिया। का बे अम्मा, आज तो देवर जी का शादी हो ना? हाँ अम्मा, सोए ना दिया तू, वैसे भी बे बहुत काम बाटे। का है ना दुल्हनिया, हलवाई हलवाई अबे ना आए हैं ना, हाँ? बहुत देर लग जाई आवत उनके लग। आ सदिया बहुत लंबा बाटे, शाम के होई, तो हमें लोग के खातिर 10 तरह के पकौड़ी बनाए दे, ठीक बाटे? खूब टेस्टी बनाए। ठीक बाटे अम्मा। का सोचे रहे बड़की जीजी कि हमरे लोग आखिरी बार खुशी खुशी पकौड़ी बनावत ही, फिर ओकरे बाद नाय बनाए, कब देवरानी अइहैं बनइहैं, लेकिन कुल उल्टा पड़ गया। हमरे ससुराल के सदियों दिना पकौड़ी खाए के बाटे सुबह सुबह 5 बजे। हाँ? चलो खैर कौनो बात नाई, लेकिन अब से नाय बनाए के बाटे ना। हाँ, और देवरानी के काबू में करे के बाटे। हाँ जीजी। आहा, अंकुर के शादी वाले दिन भी गरमा गरम 10 मेर के पकौड़ी सुबह सुबह खाए में मजा ही आइ गया। दादी, अब तो नई पतोहिया के हाथ के गरमा गरम 5 बजे उठ के पकौड़ी खाबू। हाँ। चलो आ जाओ बहू, कलश गिरा के अंदर आ जाओ अब। चलो भाभी, तोहार रूमवा दिखाई दी हम। हाँ, हाँ, जा भौजी के रूमवा दिखाई दे बिटिया। भाभी, ई रहा तोहार रूमवा, अब हम जात हई। थक गए हबू, आराम कइ ले अब। जाते चेंज के आराम कइ ली हम। पतोहिया, ए पतोहिया। का अम्मा जी? भौजी उठ जाओ, आज तोहार पहली रसोई है। हाँ, और पहली रसोई में ना 10 तरह के पकौड़ी बनाइ दियो और मीठा के लिए थोड़ा सा हलवा बनाइ दियो। मम्मी जी, 5 बजे? हाँ, हमरे लोग 5 बजे उठ के पकौड़ी चाय चाही। चलो अब रसोई में चलो नहाए धोए के। हे भगवान, कौने ससुराल में शादी हो गई जौन 5 बजे पकौड़ी खाते रहे, सजो तो खाए रहे ना। खैर करहु का बाटे, जाते बनाए देते जल्दी जल्दी। हे भगवान, करेला के पकौड़ी कौन खात है? बड़के जीजी, अब तक हमरे लोग भुगते रहे ना, अब नइकी दुल्हनिया भुगते, हमरे लोग के देवरनिया भुगते। 5 बजे उठ उठ के पकौड़ी 10 मेर बनाए के खियावे। चलो, हमसे का बात है, हमरे लोग अपना अपन ऑर्डर दे दियो। देवरानी जी। का है दीदी? हमरे खातिर पनीर के पकौड़ी बनाइ दियो। आ हमरे खातिर बैगन के। ठीक बाटे दीदी। सुनो दखना, हमरे खातिर लौकी का पकौड़ी बनाइ दियो, देर होत बा, जल्दी बनाओ। ठीक बाटे जेठ जी, बनाइ दियब। हे भगवान, इतना जल्दी कैसे बनाई? इतना कुल पकौड़ी ऑर्डर दे दिए हैं इनका सब जने। आ हमरे जेठनिया लोग हमार मदद नाय करत ही ना आई के। ई कैसे ना भुक्कड़ परिवार में हमार शादी होई के दादा। बहू, पहली पहली गलती है ना, ई नाते माफ कइ देत है। अगली बार ना जल्दी खाना बनाऊ। हाँ, देख तोहार पति और तोहार दुनू जेठ है, बिना खाए चला गए ना। ससुर जी, ढेर सारा पकौड़ी खाए के ना तेलहा चीज पेटवा में नुकसान करी। हाँ, हाँ, अब बेचारी इतना कुल पकौड़ी बनाए के रहते, कुल मेर के कैसे बनाए ली ससुर जी? हाँ देवरानी जी, अकेले बनइबा करत रही। हमरे लोग के परिवार के परंपरा बाटे, ई पकौड़ी 10 मेर के खात चला आए हैं ना। हाँ पतोहिया, तोहन के सिर्फ बनाए खियाए के रहत है, तब्बो तोहन इतना कलवस मचाए रहत है। बूढ़ा तोहरे लोग सोचत है बहुत इजी बाटे पकौड़ी 10 मेर के बनाए ना, तो बनाए खाई लो, हमरे लोग नाय बनाएब। हाँ, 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 नाय बनाएब हमरे लोग। का तोहने सोचत है, तोहने नाय बनाएबे तो हमरे लोग बनाए नाय पाएब? अरे बाजारी से आई, हाँ, बाजारी से आई। का बाजारी में नाय सुबह सुबह 5 बजे पकौड़ी मिलत है? पेटवा दर्द होत बा। बजरिया वाला जब से पकौड़ी ओकड़िया खात ना, पेटवा बहुत तेज दर्द होत बाटे हमार। हमरो दर्द होत बाटे बेटउआ। अरे अम्मा, हमरो दर्द होत बाटे। का पापा, का भे? पता नहीं काहे बिटिया इतना तेज पेटवा दर्द होता 2-3 दिन से, जब से बाहर वाला पकौड़िया खाए लागिन दादा। भाभी, हे भाभी, डॉक्टर के लगे फोन करो, पापा और अम्मा के पेटवा दर्द होत बाटे, दादी के। का बे अम्मा, का बे सासू जी, का बे ससुर जी, का बे अम्मा? अरे पतोहिया, पेटवा में बहुत तेज दर्द होत बाटे, जब से ई बाहर वाला पकौड़िया खाए लागिन। अम्मा, हम कहत रहे पकौड़ी ज्यादा घरो वाला नहीं ठीक होते और बाहरो वाला नहीं ठीक होते, काहे कि तेल बहुत ज्यादा खराब बाहर वाला छानत ना, घर वाला तबो सही रहते। बारिश वारिश मौसम में एक आध बार खाए लो, कौनो बात नहीं अम्मा, लेकिन रोजे रोज नहीं सही रहते है। हाँ, किडनी उडनी खराब हो जाई, लीवर उबर। हाँ। माफ कर दे पतोहिया, हमरे लोग का माफ कर दे, तोहन का दुख तकलीफ नहीं समझ पाए ना, तोहन एकदम परेशान हो गए हमें पकौड़ी बनावत बनावत, माफ कर दे। अब कब एक आधे बार खाब सिर्फ पकौड़ी, तोहन के परेशान नहीं करब। बहुत तेज दर्द होत बाटे पेटवा, पहले तोहन के बतिया मान ली होती तो काहे। हाँ, माफ कर दे पतोहिया, हमन के तोहन के बतिया नहीं समझ पाए ना हम, तोहन के नौकरानी खानी रखिन दादा। बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया, मझिलकी पतोहिया, माफ कर दे हमें। नहीं ससुर जी, माफी ना मांगो, तहरे लोग के सबक मिल गया, ये बड़ी बात बाटे। हम डॉक्टर के लगे फोन करी थे। चलो सही बात है, देर से सही, लेकिन समझ तो गए ना हमरे परिवार वाले। हमरे लोग के जौन मन कही उ बनाई खियाइब।